ही नारा, एक ही नारा। हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 हाथ उठा के कहोगे तब तो पता चलेगा। कैसे? हम राम जी के, राम जी हमारे हैं। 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 कपि के ममता पूछ परी, सबहि कहो समझाय। तेल बोर पट बाँधि पुनि, पावक देह लगाय। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। तब पूछहीन, मतलब कटी हुई पूछ, जाएगा जरा बताएगा हमारे बारे में कि हम कौन हैं। Who am I? मी कोण आहे? ज्यांच्या नावाचा हा वर्णन करतो हे बंदर। अभी मैं मराठी में बता रहा हूँ। किस किस को मराठी आती है? ओके, देखिए, आपके लिए मैं ध्यान दे रहा हूँ। ओ, तो क्या बोलते हैं हनुमान जी महाराज मराठी में? कळतो सगळं। कळतंय आपल्याला? कळलं रे बाबा। मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। मग रावण आणि त्यांचे जितक्या लोक मेंबरशिप कमिटीमध्ये असतात, ते लोक सांगतायत, आता आम्ही दाखवतो यांना। ज्याच्या नावावरती हा वेगळा काहीतरी त्याचा कायाकल्प झालेला होता। नाही, थोडासा बोलू। आता मी बघतो, याला पण बघतो आणि याच्या प्रभूला पण बघतो। इनको भी देखूंगा, उनको भी देखूंगा, झुकेगा नहीं। देखिए राम जी, राम जी क्या कहते थे कि मैं तो भैया बचाना चाहते थे कि झगड़ा ना हो, लेकिन रावण ने कहा, एक्चुअली ये डायलॉग झुकेगा नहीं ना, ये रावण से ही आया है। हाँ, इसीलिए अपना सनातन धर्म अपना वो लास्ट तक बोला, मैं झुकेगा नहीं। अपना वो नरांतक, उसका एक जो बेटा जो फेंक दिया था जिसको, उसको भी बुलाता है लास्ट में, जिसको तिरस्कार कर दिया था कि अंत में आएगा जब मेरी मृत्यु होगी, तो उसको भी बुलाता है इसलिए। देखिए, संसार में यही सब है, यहीं से सब कुछ आते हैं, बाकी कहीं कहाँ नहीं, भगवान है। तो रावण ने कहा कि झुकेगा नहीं। हनुमान जी ने कहा, कोई बात नहीं, लगने तो दो मेरी पूंछ में आग, तब मैं कैसे झुकाता हूँ देखो। तो बोलिए पवन हनुमान जी महाराज की। पूछहीन बानर तह जाई, तब सधि निज नाथ लहि आई। जिनके गिन सब बहुत बड़ाई, देखउ मैं तिनके प्रभुताई। बचन सुनत कपि मन मुस्काना, भई सहाय सारद मैं जाना। जातुधान सुनि रावण बचना, लागे रचे मूल सोई रचना। रहा न नगर, क्या? नगर, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, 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 रहा न नगर, रहा न नगर, रहा, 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 रहा। अजय, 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 अजय। भगवान हमारे जितने भी संगीत के लोग हैं, सबके ऊपर कृपा अनंत बनाए रखें। अच्छा लग रहा है कि नहीं? ताली बजा के जरा आशीर्वाद दीजिए। तो लंका में इतना घी तेल लग जाता है कि बचता नहीं है। तो गोस्वामी तुलसीदास जी लिखते हैं, रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पूछ कीन कपि केला। कौतुक कह आए पुरवासी, मारहिं चरण भाजहिं डोल देहि सब तारी। नगर फेरि पुनि पूछ प्रजारी, पावक जरत देखि हनुमंता, भयहु परम लघु रूप तुरंता। यहाँ पर देखिए, एक शब्द आया है, देखिए, मारहिं चरण। इतने बड़े हनुमान जी बलशाली हैं, लेकिन फिर भी उनको पैर से लोग मार रहे हैं। देख रहे हैं? ध्यान कीजिए, क्या भाव रहा होगा, क्या दृश्य रहा होगा। हनुमान जी महाराज कुछ भी नहीं बोल रहे, चाहे तो एक बार पुछिया से लपेट के सबको सिया राम कर दें। और देखिए, तब यही हनुमान जी महाराज क्या कहते हैं? अभी लगने दो, उसके बाद कहेंगे क्या? फायर नहीं, वाइल्ड फायर हूँ। पूरा लंका एकदम काला कर दिया उन्होंने। तो कैसे? निबुकि चढ़िउ कपि कनक अटारी, भई सभीत निसाचर नारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजर बिहारी। हरि प्रेरित तहि अवसर, चले मधुर तून चार। अट्टहास करि गर्जा कपि पड़ि लागे अकाल। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजर बिहारी। देव विशाल परम हरवाए, मंदिर ते मंदिर चढ़ि आए। जरहि नगर भा लोक बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। तात मात हाँ सुनिय पुकारा, एहि अवसर को हमहि उबारा। हम जो कहा यह कपि नहीं होई, बानर रूप धरि सुर कोई। साधु अवज्ञा कर फल ऐसा, जरहि नगर अनाथ कर जैसा। निसि एक माही एक विभीषण, कर गृह नाहीं ताकर दूत। अनल जेहि सिरजा, जरा न सो तेहि कारण गिरजा। उलट पलट लंका सब जारे, कूदि परा पुनि सिंधु मझारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजर बिहारी। पूछि बुझाई गौर श्रम धरि लघु रूप बहोरे। जनक सुता के आगे ठाढ़ भयो कर जोर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मातु मातु मोहि दीजे कछु चीन्हा, जैसे रघुनायक मोहि दीन्हा। चूड़ामणि यानी जूड़े में लगाने वाला, ये कौशल्या जी उनको मुंह दिखाई दी थी। जब दुल्हन बन के सीता जी आई थी तो मुंह दिखाई, सब कुछ तो त्याग दिया था, अंगूठी, मुदरी और ये दो चीज सीता जी के साथ गई थी। चूड़ामणि उतारि तब दयौ, हर्ष समेत पवन सुत लयौ। कहो तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरण कामा। दीन दयाल बीर दुसंभारी, हरहु नाथ मम संकट भारी। और महामंत्र है ये, जब भी कुछ सताए, कष्ट हो, संकट हो, आनंद हृदय में कहिए, "दीन दयाल बिरध संभारी, हरहु नाथ मम संकट भारी।" महामंत्र है तुलसीदास जी ने। जिस तरह से पहले लिखा, घर से निकलते हुए "प्रविश नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा।" फिर कहती है सीता मैया हनुमान जी को, अब देखिए, जामवंत जी को तो इन्होंने बताया कि भैया तुम बड़े बलशाली हो, you have a lot of power, आपके पास बड़ा बड़ा कुछ है, सब कुछ है, कहाँ खोए हो महाराज? तो हनुमान जी जाग जाते हैं। तो सीता मैया कहती, जरा हमारे प्रभु को बताना वो कहानी, जब आप तिनके का सहारा लेकर जयंत के पीछे कर दिया, एक आंख ले ली जयंत, पूरे सृष्टि में कहीं जगह नहीं मिली। कहीं जगह नहीं मिली। अंत में राम जी के पास आना पड़ा, लेकिन वो काम हो गया। तभी देखो, एक कागा की एक जो है आंख जय जय होती है। तो वही, तात शक्र सुत कथा सुनायहु, बान प्रताप प्रभुहि समुझायहु। मास दिवस मो नाथ न आवा, तो पुनि मोहि जियत नहीं पावा। कहु कपि केहि विधि राखो प्राण, तुमहु तात कहत अब जाना। तोहि देखि सीतल भई छाती, पुनि मो कहु सोई दिन सो राती। मंगल भवन अमंगल हारे। दशरथ अजर बिहारी। जनक सुतहि समुझाइ करी बहुविधि धीरज दीन्ह। चरण कमल सिर नाहि कपि। पवन राम पद कीन्हा। देखिए, मेरा नाम